हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हाँ उठेला बदरा, हाँ उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। आई के ये बदरा बगियवा में बरसो, आई के ये बदरा बगियवा में बरसो। अरे जहाँ मलिया मलिनिया गुथेला गजरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। हाँ, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। हाँ, उठेला बदरा, हाँ, उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। आई के ये बदरा अंगनवा में बरसो, आई के ये बदरा अंगनवा में बरसो। जहाँ देवरनिया और ननदी करेली झगड़ा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। हाँ उठेला बदरा, हाँ उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। का हो बड़की जीजी, लहकारे हिउ, हैं? कौन ऐसन बात है कि लहकारे हिउ? अरे कौनो बात ना, आओ, आओ दखिनहा बैठो, ये सब्जी उब्जी कटाई होत रहा, खाना बनावे जात रहे ना, आओ। और जीजी का हाल चाल है, यहाँ का करत हिउ? अरे बहिनी कुछ ना, ये साग सब्जी कटत है, खाना बनावे के तैयारी होत है, झिनकू के पापा हैं नहीं, गहिन बाजारे में, हैं, बाजारे में से अइहैं तब तक खाना वाना होइ जाई। अरे हमरे जौन हइन सलोनिया के पापा ना, वो गहिन हमरे खातिर उ आनै, मेहदी वहदी आने गहिन, और गए है ना 2 घंटा होइ गए, लेकिन ये आइन नाई अबहिन। अरे दखिनहा, माहौल बहुत खराब चलत है। हाँ, अपने मर्दे के संभार के रखो, नाहीं तो लड़खड़ाई जइहैं, जान लियो। हाँ, माहौल बहुत खराब है। हमरे झिनकू के पापा के नाहीं देखतियो कि ओन्ने चेतावे ना, और लइके लुक्की दागे ना, होश ना देवावे तो हर महीना में लड़की लइके उड़ा रहे। यही नाते माहौल बहुत खराब चलत है, देखियो संभार के रहियो। अरे, अरे जिज्जी, कैसन बात करत हिउ? हमरे सलोनिया के पापा एकदम ऐसन नाहीं। आज तक राम दे हमरे सिवा केहू ताकिन नाहीं होई। अभी हम खूबसूरत हइये ही, हमार मर्द हमें छोड़ के और कहूँ नाहीं जाई। अरे तब का दखिनहा हम खराब है, लेकिन झिनकुआ के पापा यहाँ छुछुआते रहत हिन। अरे जिज्जी, तू तब्बो तनी भर मोटे हिउ, लेकिन हमें देखो पातर गोरहर सुंदर हम, हैं, कितनी सुंदर लागित है, हमार मर्द हमें छोड़ के कहूँ न जाई। अच्छा चलो बहिनी, ठीक है, तोहार मर्द मोहाय, हाँ, लेकिन तनी भर टाइट रखियो, कस के रखियो, हाँ, नहीं तो जानू लड़खड़ा देर नहीं लागी। हाँ, चलो बच्ची, हम जाई थे खाना बनावे, हाँ, आ देखियो जौन हमार बात कहन है, ध्यान रखियो। अरे जिज्जी, गलत सोचत हिउ, सलोनिया के पापा हमरे बिल्कुल ये सही नहीं, हाँ, एकदम कुछ सोचे वाली बातें नहीं है। हाँ, हम गलतफहमी हम नहीं रखी थे नाते, बहुत विश्वास करी थे, बिना विश्वास के रिश्ता नहीं चलत। अच्छा, इतना देखे में तुहै का है, तनी परतियावा कराए और का। अच्छा चला जिज्जी, ठीक है, हम जाई थे घरे, हाँ, हमरे के सलोनिया के पापा आए हुए। बड़की जिज्जी खुश नाई रहती, सोचत ही कि देवर देवरान हमार अलगाई गइन, त खुश ना रही। हाँ, यही के नाते गलतफहमी डालत ही, फूट डालत ही, लेकिन ई होई नाई कब्बो। हमरे सलोनिया के पापा ये हइन नाई, अब भाड़ में जाए इनके शक वक हम कब्बो जिंदगी में नाई करब। हाँ, हम मनसेधुर के अपने बहुत मोहाइत है। भाई बहिन, आप लोग अचंभम होबो कि हम ई शब्द काहे कहन है, ओकरे पीछे रीजन है, जान लियो। हाँ, काहे से या समय दखिनहा के जौन है ना, हमरे देवरू जौन है, या समय देखी थे मोबाइल पे मोबाइल ऐसे बिजी रही है, बिजी रही है, हरदम मैसेज आई टुन्न टुन्न, हरदम फोन आई। अब पहिले तो नाई आवत रहा, अब दखिनहिया सीधी बात ध्यान नाई दियत, लेकिन है कुछ दाल में काला। हाँ, अरे हमार कम से कम 35-40 साल के उम्र होत है, परख है, झूठ नाई जाई। हाँ, कुछ दाल में काला है। तो भाई बहिन, हमरे वीडियो बना रहो, आगे देखाई जरूर कि का दाल में काला है। हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। हाँ डार्लिंग, बोला, का हाल चाल है? कैसे जियरा है तहार, हैं? बहुत तहार याद आवत है। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम, तुम्हें पाके जमाने भर से रिश्ता तोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। सिर्फ ऐसे गाना ही सुनाते हो, ऐसे रह जाते हो। इतना दिन से मैं कह रही हूँ कि अपने पत्नी को तलाक दे दो और मुझसे शादी कर लो, लेकिन तुम सुन नहीं रहे हो। क्या तुम खाक मुझसे प्यार करते हो? अरे नहीं डार्लिंग, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ। हाँ, बस मेरे बीवी से कैसे पीछा छूटे, हाँ, उसको पीछा छूटे, तलाक दूँ और तुमसे शादी करूँ मैं। जानो, बहुत प्यार करता हूँ तुमसे। ये जानो, तुम्हारे बिना रानी एक एक दिन बहुत मुश्किल हुआ है जीना। बहुत प्यार करते हैं हम तुमसे, बहुत प्यार करते हैं। अरे रानी, हर खामोशी का मतलब इनकार नहीं होता, हर नाकामयाबी का मतलब हार नहीं होता। तो क्या हुआ तुम्हें हम पा ना सके, सिर्फ पाने का मतलब प्यार नहीं होता है। I love you darling. ऐसा है, ऐसे काम नहीं चलेगा कि तुम्हें पा नहीं नहीं सकते हैं। जान लो, अगर हम प्यार किए हैं तो निभाएंगे। अपने पत्नी को तलाक दो, हमको शादी करके लाओ। क्या सोच के तुम प्यार किए थे? और तुम जब हमको प्रपोज किए थे तो तुमको हम मना कर दिए थे और कहे थे कि तुम्हारे बीवी के रहते हुए मैं तुमसे प्यार नहीं कर सकती, लेकिन तुम क्या कहे थे कि और हम उसको छोड़ देंगे, हम उसके साथ खुश नहीं रहते, उसको तलाक दे देंगे, हमारी बीवी खुद हमें तलाक दे देगी। हाँ, और ऐसे कहे थे तुम। अरे रानी, खिसियाओ कम तुम, हैं? खिसियाओ कम तुम, बहुत खिसियाते हो, हैं? खिसियाओ ना, काहे रिसियाते हो डार्लिंग? बहुत प्यार करी था तुमसे। अरे देवर जी, कैसे दांत फाड़ फाड़ के बतियावत हो? चलो ठीक है, रखो भाई, हाँ, फिर बात होगी बाद में। चलो ठीक है। का भौजी, तू ना ई देखतू कि हम केसे बतुआई थे फोने पे, केसे नाई? हैं, तनी देहाती मॉडल से कैसे बोला तू, सही से नाई बोल पाती हो। कौनो बिटिनी से बतियात रहो का? इतना तोरे उ लग गई, छुआई गई, हाँ? कौनो बिटिनी से बतियात रहो है? अरे, अब भौजी तार होई, बड़ी भौजाई तो कुछ कह सकी थे तू है। काहे इतना चिरमिनी लागत है? अरे चलो भौजी, तोरे मुँहे नाई लागे खाई, हाँ। और काउ कलिया ओका दखिनहिया का काउ भड़कावत रही हुई कि हम बतियाई था फलान ढकानी हमें रखावे कई, हाँ? ई कौन तहार भौजी, ई कौन तहार चाल हुई? ऐसा ना है, उड़त चिड़िया कई गाड़ी में हरदी हम लगाई देई। हम्मे नाई पाठ पढ़ाई पइबो। हाँ, ई खिसिर खिसिर बतुआए थो जौन फोनवा पे हरदम मैसेज टुन टुन आवत है। हम्मे कम बेवकूफ बनाओ। हाँ, कुल जानी थई हम तार हरकतिया। हाँ, अब लेकिन जान लो, एक चीज बताई देई थई, इतना सुंदर और सुशील और सीधी मेहरारू कहूँ पइबो नाई। हाँ, तो यही नाते तनी कम छुछुआओ। जैसे काकर वैसे बिया, और जैसे भाई और वैसे दूसर का भाई। हाँ, जैसे झिनकुआ के पापा यहाँ मुँह मारत हिन, छुछुआत हिन, वैसे तुहूँ। हाँ, ई तोहरे खानदानी का असर चली आए बाटे। हाँ। भौजी, तनी सोच समझ के बात किहू। हाँ, हम झिनकुआ के पापा नाई होई। हाँ, हम यस तस हई नाई, हमरे कैरेक्टर पे उंगली ना उठाओ। अरे भाई, ई देवर भौजाई में का बात होत है? कुछ नाई भैया, भाभी का समझाई लो तनी। ई बताओ भैया, हम केहू से अगर बतियाइत है, हमार दोस्त हो या केहू हो, तो का लड़किये से बतुआइत है? इहाँ हमरे मेहरारू के मनमा डारत ही भौजी कि रखाओ यस वस या, और जैसे तार भैया बढ़ के रहेन वैसे तू निकरत हो। पता नहीं काव काव हमरे ऊपर अपजस लगावत ही, बताओ, हम्मे बदनाम करत ही, कैरेक्टरलेस साबित करत ही हम्मे। मोटकी ते सुधरबे नाई, मोटकी ते सुधर जाओ, तूसे आखिरी बात कही थई, हाँ, ई तोहन मेहरारून का सक्का जौन है, ई सक्का तोहन के मर मिटी लइकई। ऐसे हमरे ऊपर सक्का थे, हमरे भाई के ऊपर सक्का थे, और सक्काए ना, बताई देई थई। हाँ, हम्मे चाहे जौन कह दिया, तू बर्दाश्त कर लेते, हमरे भाई कुछ कह देबू, बर्दाश्त नाई करब, हमार भाई यस तस नाई है, हाँ। ऐसन है, मुँह ना खोलवाओ झिनकुआ का पापा, और नाई तो तुहू का तोहरे भाइयो का बनाई दिया, जान लियो। हाँ, दोनों जनी बहुत दूध का धुला हो। हाँ, चलनी में 72 छेद, कान कैसे सब काव कहत है। हाँ, ई जान लो, सब कहे, चलनियो कहे जकरे 72 छेद, मने तू कहे लायक हो। और जान लो, बिना चिनगारी रहे आग नाई लागत है। जरूरे कुछ हम देखेन तब कही थई। हमरे साथे जौन भई हम बर्दाश्त कर लिहन, लेकिन अब दूसरे साथे ऐसा होए नाई पाई, जान लियो। अब अगर दखिनहिया के साथे भई कौनो चीज गलत, तो जान लो ओकर जिम्मेदार झिनकुआ के पापा तू हो। काहे से गलत लाइन पे जात हिन, हम्मे लागत है ऐसे, हरदम फोने बतुआत हिन। ऐसन है कि जब एकरे मेहरारू का आपत्ति नाई है, तो तुहे कौन आपत्ति है? वो चाहे जैसे बतुआए, तू अपने काम से काम रखो, मतलब बस इतने मुँह है। आज तक सारे के नहीं तई हम जिंदगी नाई जी पाइन तोहरे खातिन, हरदम सक्कवे सक्का, केहू के लगे उठे बैठे नाई दियाबू। और वैसे हमरे भाई जिंदगी बनावे चाहत हूँ का? हमार तो जिंदगी सारे के नरक बन गए। आज तक हम मोटाने नाई, सपनवे नाई देखेन कब हम मोट रहन, सपनवे छोड़ दिहन। जब से बियाह भय तब से हमार सारा मोटाई तू ही झार लिहू। हाँ। हम नाई झार लिहन, यह अगवा पिछवा सबके छुछुआए के नतीजा, वही नाते दुबराई जात हो। ई खाए पिए के ध्यान नाई दियाबो, और छुछुआए सुबेरे निकरबो, राती में अइबो। हाँ, और जाओ भाड़ में जाओ, हमसे का लेना देना है, हमें जौन कहे के हम कह दिहन, बस। भौजी, तहार सोच इतना गलत कैसे है? काहे गलत है? तोहरे भैया के नाते सोच गलत होई गई। हाँ, इतना गंदा इंसान ही नाते हर लड़कवे हमें गंदा लागे लागिन, जे केहू से बतुआत है। हाँ, तो यही के नाते तू अगर गलत लाइन में हो बाबू, तो तू सुधर जायो, वार्निंग देत ही। और अगर हमरे देवरान के साथे कुछ भय, तो जान लो कोर्ट कचहरी तक खींच के लेके जाब, जान लियो। मोटकी, तोर दिमाग खराब है, ते जो अपने काम से काम मतलब रखो, जो। हम तो जाइत है, लेकिन दखिनहिया नास भई कुछ समझबे नाई करत, इतनी बौरही इंसान। आँख बंद कइके अपने मर्दे के ऊपर भरोसा करत है। ई नाई जानत आजकल के मर्दन के ऊपर भरोसा नाई करे लायक है। हो भैया, भौजी के रहे रहे का होई जात है, हैं? का होई जात है? रहे रहे नाई, एक बात सुन ले, अगर झिनकुआ के तोहरे में हम कब्बो भेदभाव नाई रखेन। हाँ, ई जान लेव, हम चाहे जौन किहन, हम कब्बो नाई सोचब हमार भाई जौन है बिगड़ जाए। तो ई कुल गलत काम ना किहो, अगर गलत काम तो कब्बो सुन लिहन तो हमसे बुरा के होई नाई। मोटकी के तो हम चुप कराई दिहन। हाँ, लेकिन ई जान लेव, गाँव भर चर्चा में है कि तू इतना फोन से बतुआत हो, तो एक नाते तुहें हमहू वार्न करत ही, हाँ, कि बहुत गलत लाइन पे जौन तू जात हो, सुधर जाओ तनी। मेहरारू लड़की लड़की वाले हो, एक ठो बिटिया तोहरे बाटे, ओकरे बारे में सोचो। हाँ, पैसा वैसा ओकरे नाम पे फिक्स कइ दो, एलआईसी बीमा कराई दियो, और यार बात छुछुआओ कम। काम रहा ओका समझाए दिए ना, आगे तहार मर्जी। बताओ, घर वाले तो जिया नाई दियत हिन, जिया मुहाल किहे हिन। हाँ, मना कहा था कि लइका ओका भाग जाई, शहर में बस जाई, गाँव में छोड़ दी। हे जानेमन स्वीटहार्ट, देखो तुम्हारे लिए क्या लाया हूँ, रिंग लाया हूँ तुम्हें पहनाने के लिए। ओ जानू, thank you so much. कितना तुम मुझे प्यार करते हो, हम भी बहुत प्यार करते हैं तुमसे। हाँ, मुझे बताओ कि अपने पत्नी को कब तुम तलाक दे रहे हो, कब मुझसे शादी कर रहे हो? अरे रानी, तहरे सुंदरता पे तो हम दीवाना ही, जब तू कहि देउ तब। हाँ, तू कहि देउ तो जान दइ देई। अरे दादा रे दादा, ई कौन लड़की तो मैडम हो जौन इनके सथवा कब्बो कब्बो पढ़ावे जात रही हैं। आ दादा, ई काव करत हिन, अंगूठी अंगूठी देत हिन। कहो सलोनिया के पापा, ई काव करत है या? डार्लिंग, तुम ही बैठो, मैं अभी आता हूँ। हाँ, सलोनिया के पापा, ई के हो? आ तू का करत है उनके साथे? ऐसन है, तू जान गऊ सलोनिया के मम्मी, बहुत अच्छी बात हो। हम बात यही लागे क्लियर कइ देइत है। हम ई मैडम हो, इनसे प्यार करित है, इनसे शादी करा चाहित है और तुम्हें तलाक देवा चाहित है। हाँ, साफ बात। हे भगवान, हे भगवान, ई सुने से पहिले हम्मै काहे उठाई नाई लियो, काहे नाई उठाई लियो? बड़की जिज्जी कहत रही है, कहत रही है, दाल में कुछ काला है, यहाँ तो पूरा दलिये काला निकला। अरे सलोनिया के पापा, तू का कइ दिहा, तू हम्मै धोखा दइ दिहा, हम तुसे इतना प्यार करत रहेन। ऐसन है, यहाँ नौटंकी ना देखाओ। हाँ, आ जाओ घर में सीधे सीधे से, ई जान लो, जब बीच में प्यार नाई है और रिश्ता खतम हो जाए तो ठीक है। नगिनिया, तुम्हें हम मार डारब आज। हाँ, तुम्हें मार डारब। ऐसा है, मुझसे ना कुछ कहो, अपने पति से कहो। हाँ, तुम्हारे पति ने खुद कहा था कि तुम उनको तलाक देना चाहती हो और इसीलिए मैंने प्यार किया, तरस खा के बेचारे पे। हाँ, और तुम इतनी कैरेक्टरलेस लड़की हो, तुमसे कौन लड़का कोई शादी रह पाएगा बंधन में? हाँ, तुम खुद किसी लड़के से प्यार करती हो, यही हमसे बताया था इसने। ओ दहिजरू पूत नहीं थे, हाँ, हम तोहरे पे इतना विश्वास रखत रहे ना, हम केहू से और प्यार करी थे? तहार दिमाग खराब होइ गए? ए, हम्मै ना मारो सलोनिया के पापा, हम्मै ना मारो। हाँ, तो सुधर जायु, अब से जबान ना लड़ायु। हाँ, इज्जत से यहाँ से चली जायु। तार हिम्मत कैसा भई हमरे मैडम का कुछ कहे का? सही है सलोनिया के पापा, तू आज हमरे ऊपर हाथ उठाई दियो, हम्मै मार दियो। ऐसे रिश्ता रखे से बेकार है। जौन रिश्ता में प्यार नहीं रह गया, वो कैसन रिश्ता और कैसन प्यार? लात मारी था ऐसन प्यार के, हमहू जाई थे अपने नैहरे। दहिजरू पूत, अब तोरे साथे हम नाई रहब। हाँ, लेकिन जिज्जी सही है कहत रही, हम उनके बतिया नाई मानन। दहिजरू के पूत के ऊपर अपने से ज्यादा भरोसा रखन। देखी डार्लिंग, ये कितनी दुष्ट औरत है, हाँ, कितनी दुष्ट औरत है, इसीलिए मैं दूसरी शादी कर रहा हूँ। इसके साथ मैं कभी खुश नहीं रह सकता हूँ। सही कह रहे हो, देखने में तो ऐसे ही लगता है किस तरह गंवार कहीं की लग रही है। चलो ठीक है, कल हम लोग शादी करके आ जाते हैं, देखिए कौन क्या कर लेता है। तलाक के पेपर पे साइन करवाए हो? हाँ हाँ मैडम, मैं साइन करवा लिया हूँ। निश्चिंत रहिए, बस कल शादी हम लोग कर लें बस। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागे हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अखिया तो हावे जैसे बाबूजी के नाकी, या तो माई जैसन हो, ललना मुहवा हा चंदा सूरजवा अजोर भइल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। का बड़की जिज्जी, का करत हो? अरे बहिनी, इहे खाना खाए जात रहन, बैठो, ई तोहरे मुँह में का होई गए? अरे हमार जिज्जी, जौन तू कहत रहू बतिया सही बाटे। अखुरवा एक ठू लड़की से बतियावत है, मिले गए रहा कलिया, पीछा किहन तो पता चला। अरे हम जनते रहन है कि अखोरपन करत है, तुमसे बताएं लेकिन तू ना ध्यान नाई दियो। अरे हुए तो झिनकुआ के पापा का भाई हैं, इन्हने का बताई, इन्हने का बियाहवे नाई हो, ओकरा गाड़ी हरदिया नाई लागे के रहा। अरे दखिनैया वहाँ दिया के, पिछवा दिया, पिछवा। अरे ये दहिजरा क पूत नहीं कई, तोरे शर्म नाई लाग रे दोखिया नालायकवा, दूसर शादी कइ लाए। ऐसा है कि अभी तक वो आपके पति होंगे, लेकिन अब वो हमारे पति हो गए हैं। और अपने पति के बारे में मैं कुछ भी नहीं सुनूंगी, ये जान लीजिए। हाँ, और अब मेरी जगह यहाँ पे छोड़िए और आप जाइए अपने मायके में, आपकी जगह वहीं है। ए बनतुतरियो, सौतिनियो, ए हमार सौतिनियो, यहाँ से भाग जाई, नहीं तो चप्पलवे लइके, चप्पलवे लइके मुँह तोड़ देबै। हाँ, अब्बे हम जाई था केस करे, केस करे, दहिजरू पूत नहीं कई। ऐसा है, तुम कुछ नहीं कर सकती हो। हाँ, क्योंकि हम लोग कोर्ट मैरिज करके आ रहे हैं और तुम तलाक पे तलाक साइन कर चुकी हो डिवोर्स पेपर पे। अब तुम अपने मायके में जाओ, तुम अपने मन से तलाक दी हो। अरे ये दहिजरू पूत नहीं के, नरकम नहीं। रही पइबो नरक्यो में। हाँ, भगवान के यहाँ देर है, अंधेर नाई है। हाँ, और तू हमरे देवरान के छोड़ के ना, ऐसे शादी किया हो मैडमवा से, ई ना तुम्हें छोड़ के भाग जाई दहिजरो के पूत नहीं के, तब्बे तू काव कहो। हाँ, और दो अखी कान कहाँ के, तू तो झिनकुआ के पापो से गिरा इंसान निकरो। झिनकुआ के पापा यार वार खाली छुछुआत रहिन, लेकिन आज तक वह ई कुल करम नाई किहिन। और तू कौन करम किए हो? अब्बे आवा, ये झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा हो। अरे बदतमीज इंसान नालायक, ई तू काव कही के आयो है, हैं? ई कुल हमरे घर में नाई रहा, जौन तू कही के आयो है। ऐसा ना भैया, हम्मे ना तू समझाओ, हम्मे समझाए लायक नाई हो। हम तोहरे खान काम नाई करी थी, यहाँ छुछुआई तो नाई तोहरे खान। हमें जौन करे के रहा तौन कई लिहन। हाँ, मैडम जी से प्यार करते ना, शादी कई के ले आइन। और ई दखिनैया से हमार जबरदस्ती शादी रहा, हम प्यार तो दूसरा ही से करत रहे नहीं। तोहरे सब जबरन शादी करवाए रहो हमार, ओकर नतीजा भोगो। हाँ, और तलाक होई गए, हम शादी कई लिहन, कम से कम तोहरे खान यार बार छुछुआ तो नहीं। और तू मौका पाओ तो तू खुदे छोड़ दे मोटका भाभी के, दूसर बियाह कई लियो। बे एका गोली मार के एका दाग दे, एका दाग दे, एकर किस्सवे कहानियाँ खत्म होई जाए। अरे नाई है झिनकुआ के पापा, एका कानून करी फैसला। हाँ, एन्ने अपने मार के हाथ गंदा ना करो तू। हाँ, ये कैसे मेहरारू के ऊपर जुल्म किहिन, अब्बे चली थे कचहरी में। हाँ बड़कनू, एन्ने दहिजरू पूत का दना जल के हवा खियाइन तो कहिए का, एनहू मैडम हो कही। हाँ, लेकिन आज हमारे आँखी पट्टी खुल गई कि बहुत ज्यादा भरोसा इंसान के ऊपर नाई करे लायक है। तो देखो भाई बहिन, हाँ, बात ना माने नतीजा, यही के नाते अगर अपने से बड़े कुछ कहें तो वो बात पे ध्यान देक चाही। और दखिनहा हमारे बात पे ध्यान नहीं दी। हाँ, और हम तो जान गए इनकी दाल में कुछ काला है। अब बहुत ज्यादा, चाहे मेहरारू हो चाहे मर्द, बहुत ज्यादा आँख बंद करके भरोसा नहीं करे चाहे, भरोसा के नतीजा देख लियो। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, और जे ना सब्सक्राइब किए हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब करें, हमें सपोर्ट करें, आगे बढ़ावें, अपन आशीर्वाद हमारे साथे रहे। आप लोग का आशीर्वाद रही तो हम बहुत एक दिन आगे चल जाबे, और आप लोग का सपोर्ट का हमें जरूरत है। तो भाई बहन प्लीज जे सब्सक्राइब ना किए हो तो जरूर सब्सक्राइब करें, हमारे चैनल के आगे बढ़ावें, और कमेंट करके जरूर बताएं कि वीडियो कैसन लगा। तो भाई बहन, वीडियो देखे के लिए हमारा धन्यवाद।